छोटका? ना जानी बहिनी कहाँ हिन हो, कहूँ हइहैं, घूमे टहरे गइन होइहैं, बनाए चुनाए गइन ही। हाँ, तब्बे कहा काहे टोला सून लागत है। भवानी परे जाए बहिनी, उनके बात ना करो हमसे सभी। न तो कहूँ तनिका भर सुन लेहैं ना, तो कहिहैं हमार बुराई करत हैं, हमसे ज्यादा बचाए के बहुत रहित है उनसे। अरे गइन ही कहूँ हँसिया और रसरी वसरी लइके सुबेरहिन। बहिनी गइन होइहैं घास वास काटे हो, यही सितिया मइहाँ। हैया परी जाए, ना जानी कतना जाँगर बाटे इनके, ना जानी कतना इनके बुद्धि है। अरे तब जनतिउ नाई है, पावे तो सगरा धना बटुअर के धई लिए, धन के इन्हें बहुत जरूरत रहत है। अरे चाहे हम मरी चाहे गिरी, लेकिन तो यक्के ना तनिको भर नाई परत है, नाई अवगतत है कि जेठान हुए हमार, नाई दुश्मन हुए हमार, तनिके इन्हें बलकार दिए हम। ओए, तू ही भला भाई जिज्जी का तोरे बलकारइया ही नाई है। अरे इधर से आयन हम बलकारे, उधर से फुलगेना बच्ची बलकारे, उधर तार पूत बिटिया बलकारे है। और हैया पर जाओ नहीं नाई है तुहरे। नाही बहिनी, हम मरी ना जाते, मिठू बतिया चलनिया कहित है। कोहा तू दूसरे दुआरिया जाती बैठ बैठ बतुआत ही है, तो हमें बेकार नाई लागत है कि यही ठौआ कौरा बात है, तू ठौआ कौरा छोड़ के रह जाती दूसरे दुआरिया बैठत है यू, हैं? 20-25 साल आवत जात होइगा हमें बहिनी, जबले बूढ़ा रहीन, तबले हम कहूँ घर छोड़ के हिलत नाई रहे कि हिलत रहन हुए। आ दुई चार जनी बलवो कहे आए हुए, त कहा बहिनी तुहूँ निकरब घर से, तुहूँ देश दुनिया देखो। कहा बहिनी, बूढ़ा हमरे जब हइन देश दुनिया देखे के ताई, त हमें कौनो जरूरी बा देखे कहिया? अरे न रहिए त हमें जिम्मेदारी संभारहिन परी। अरे ना जीजी, सब एक नियर नाई होत है। बहुत जनी सोचत हिन हम जल्दहिने से मलकाना खियावे लागी। हाँ, त वैसे ही नहीं बाटिन बहिनी है। ये हमें पिछड़ जाई थे बलौआ करे मइहाँ, हमसे अगहिने जाथिन बैठ जाथिन बलौआ करे मइहाँ। अब ई ना होई जो गबो की होई त हमरे लगा बैठो। ये ले 4 कोस दूर बैठी हैं। लागत है सगरो दुश्मनिया हमहिन से है गौवा जवरवा का। पहिले बहिनी हम सहत रहन बहुत, अब त बहिनी नाई सही जात है वो। जब तू हमेशा कुफारे बोलबई त कहाँ तक के सहबई हम? अब जनती नाई है, अब इनके महतारी ये साइड आया है यही ही ना। क्या कहे बहिनी? अरे छोटका खमारे, 6 महीना से नी बाटिन, पुतवा पतोहिया कोनो करते नाई है। तहिया आए हैं बिटियो नकला टिकी हईन। अरे तब जनती नाई बहिनी, जितना बूढ़ा का करबो उतना तो माता जी तोरे हुई है। बूढ़ा का एक लोटा पानी देवार नाई रहिन कि देवार रहिन, वो जब तू ना करती हो तो या किनारे नाई जात रहिन। तबहू बहिनी, जब बटई लाग एक एक रत्ता बराबर हिस्सा लिहिस ही मेहरारू। अरे लागत बा बहिनी, यही के ऊ करिस ही, कोचिंग करिस ही। हुआ जीजी, जौने गाँव बिटिया हुआ ना, कि जब हमें के फ्री में कहे कि तुम्हरे बिटिया बियाह कर ले, त ना करी हम जिंदगी में यहाँ उनका। बस अब ज्यादा उगलवाओ ना मुँह से नहीं हमारे। अब तू ना सहा करो जीजी, कोनो सहा के इतना जरूरत नाई रहता है। हे भगवान, या नाथ हो, अगर दुई चारि गाँव दइ द्या बसइ कइहाँ, त वह मनई लइ लियाइ। अरे आजकल त रस्तउ पैरा नाई छोड़ा जात है कि छोड़ा जात हुआइ। अरे रस्तउ छकावे में बाझा जात है ना। ना जानी धनी का कतना काम रहत है मनइन कइहाँ। अरे दादा, अब तो रस्ते में कौरा बारा जाए लाग है, जने दखिना है ना आए जाए पावे। यही मारा ता, यही मारा हमें पीछे घर दिया गवा है। जब इन्हें सताई, अरे इनका कचुआई, अरे हे सूर्य नारायण भगवान, जे हमें सतावे, जे कचुआवे, तेका तुहिन देखे, तुहिन का सौंपे देत है हम। दियो मनई कइहाँ, त दूसरो घर दुआर लइ लियाई। देखती बहिनी, देखती बहिनी, हम कुछ कहा हन? अरे जब वकील हुई तो कहते वकील हुई, जिज्जी कुछ करी नहीं खुरापात। अब देख ले बहिनी, तू सब बैठी है, हम कुछ कहा ना, पहुँच तखन कैसे सूर्य भगवान का सौंपई लागे है नहीं। हाँ तो का खत्ती कौरा रास्ता में बार थे मैं कि जब दखिना है ना आए जाए पावे। अरे वैसे फूंक ताप दियो घरा दुआरवा ना रहा है। दे तो तोरे एक्शन करत हुई हम तो। या काम करे दखिना है, बिन मतलब का जीव का हमारे अटकी ना रहा करम, हाँ। जवन कहा थी तवन लिया थी, जवन कहा थी तवन दीत है, जानियो? बहुत दिया थी दादा, बहुत दिया थी। अरे चैला चैला तू बारत थी, चैला चैला तू बारत थी, जानियो? हम जाते अनहरा अनहरा से बीन लेके लकड़िया थे तो हमारा एक जून का बनावे खुआत है। तू का दिया है दे हम मैं तोय? तो का खत्ती नाई लिहु आय? का खत्ती नाई लिहु रहा जब दिया रहन तब? यही बोली मारे खत्ती नाई लिहा रहू? अरे हम जानत रहन, मासे नास कटे से हम कहन ना। अरे का दई देवा धका धना, तई तो देखा करिया जा खाई ली हमार। ना चार माई देखावे तो नाई लिहु रहा है। और तो कुल लिया करे हयू। दादा, बिन नैना चले जाते तब लकड़ी बीन लेके आई तो है हम, तो हमरा बनावे खुआत है। अरे तुहार बेईमानिया नहीं सूर्य भगवान देखी हैं, जब गलत हुई तो हमरा आगे उतरी, नीक हुई तो तोहरे आगे उतरी। हाँ? अच्छा, या बहिनी दखिना है, ये उतारो पुतारो न जानियो, इहो देवरान जेठान के झगड़ा आज के दौर करबो, काल के दौर ये खुआबो, जानियो? ना हमारे जिज्जी, ना, हमार जिंदगी में यक नाई हुए का है। जब कहो यक हुए का है, तो दखिनहा जिंदगी में यक ना हुई है। यक हुअत है कि झगड़ा लड़ाई हुअत है, यक हुअत है जिज्जी, आत्मा फाटि गा हमार। ए बहिनी, बहिनी, चलो अच्छा झगड़ा लड़ाई ना करो, चलो जौन बचा है कड़िया वहौ ले आओ। चलित बाटे के सुन के डर नाई पड़ा बाटे, हम या खाए ना लिए हैं। हमहू जौन खानदान के बिटिया हुई कि केहू की आँख से जाए के हिम्मत नाई पड़ता है कि कह दिए। खौटिन ना जानी कहाँ बैठी रही। माने परी जिज्जी, तू ना जानी कौन में झेलत आहे उन्हें। ये भौजी एक बतिया ना जानी, ये लकड़िया कहाँ से ढोए ढोए लेकर आवत हिन? हमें तो लागत है जवन कनिहा पेड़वा कटवाइन ही बड़कनू, वनही में से तोड़ तोड़ ले ले आवत हइन ये। हाँ जीजी, कतहर हिस्सा नहीं बाटे मम्मा, तुहू जाओ अपन लियाओ, नहीं तो काल के दउर कहिहैं हम तुसे मांगेन ना है, का कत्ती हमें दिहू रहा। सही कहती बहिनी, अरे सही कहती है, करे साथे सिधाई देखाए भैंस तो नाही न है। हाँ तो चलो तुहू अपन लकड़िया ले आओ, भले तपने तो होई जाए ठंडिया मैया। चलो तो तनी देखिए कहाँ से लेकर आवत हिन। जब कहूँ आज अम्मा पियाला मसी काटत हुई तो हम भर बुरा के हुई ना। चलो जिज्जी। जाबे तो हइये है। अरे जाबे, अब अधियाए लेब लकड़िया अब तुरंत ही ना जाए के रे। हाँ तो काहे ना अधिया जिज्जी, देखत नहीं है, चढ़े चूल्हा रहत ही हरदम, जब देखत तब तो सब बसते रहत है। कना उतीरा हुई इनके। अरे बूढ़ा रही, तब ले कुछ नहीं बोलता है कि बूढ़ा झकरा अड़ी है। और जब से बूढ़ा गया है, तब से ये हमरे जीव का अटकी रहत है। अरे बड़ी बाटे नहीं कहा तनी बस सही लेता है, ना तो नहीं ये समूह वही ना, तो गाँव जवार टोला टाटी कुलियो गंधुआई त ऐसे ही ना छोड़ के नहीं हम। और जिनके महतारी आया है, इनके देखत नहीं के पटीदारी बन के रहता है। अरे तो जनती ना है जिज्जी, जब महतरिया बढ़ावा दिया ताही तो बिटिवा काहे ना बढ़ी रहा है? ऐसे कैसे बढ़िया बहिनी, ऐसे कैसे बढ़िया? देखती, देखती, आए हैं कैसा कड़ी लुकवावती, देखती, अरे ये मेर मरीत बाटे हैं, मैं का खत्ते हैं? हाँ तो लुकवाए से तहर काहे मूड़ी पिराता है, आए? तहर काहे कपारी रगा जाता है? ऐसे ही ना, ना हमार बिटिया बोलत है, नीक करत है, तुहे बोलत है तो। अरे अघा जे तोरा बिटिया ना, तो हूँ जमाना ये पटीदारी बन के हई हमार तू। लकड़ी लुकवाता इन्हें बड़का उलागत है। अरे लकड़ी लुकवा मन का बूढ़ा तू ही लुकाई जाता, हमें का लागी है? लेकिन तो जौन जरावे आवत है, वह का कहित है हम। और एक बात कान खोल के सुन लियो जीजी, तहार दुश्मनी हमसे है, हमरे अम्मा से नाही है, जानियो? जब उनसे बचबो तो हम भर बुरा के हुई ना। फिर आई गई तू, आए? तो फिर आई गई? अरे जवन जात ही लकड़िया काटे ना, अब आई तो पिछवा चलाओ। कवन तूसा कहिस कि हम लकड़ी काटे जाइत है? कवन तूसा यगिया लगाई से जमने हमरे सामने लेके आओ, अब देखा दूध का दूध पानी पानी कई दीत है कि नाही? तब बताई देत है कि के लगाउहर छड़ाउहर करत है अब्बे। नाही, हरियर हरियर लकड़िया काट लेके आसे हम नाही जानित है। अब्बे चलो जो कहूँ पहुँच गए पे कि नाही सब बताई वही लागे तहार हम। कौन बताई तू इसे, हैं? नमुआ तनी बता देता अब्बे, अघुआई दे उनहु कहिया हम। अरे हम जानित नाही है बैठ बैठ परपंचवा करा जात है लगहिन। या बहिनी दखिनहा है, जवन कहे तवन कहे, हम्मे सबका कुछ ना कही वहाँ। जब जेकर मुँह बोली है, तकरे लगे बैठा जाता है, और जेकर मुँह बोली नहीं है, तकरे किनारे नहीं जावा जाता है, हम सब जानियो। हाँ, हाँ, तो हमें चाहबो ना करी कि हमरे किनारे आवो, हमरे लगे बैठो। अरे जैसे निपटाओ, वही से नहीं निपटाओ। हाँ, तो तुसे केहू निपटबाओ ना करी, का तू जाने रहो।